का ठेकेदार भइया? हाँ भइया, बतावा। अबे रहबे हरिया कुछ देर? हाँ, अबे एक आध डेढ़ घंटा रहब, अबे हरिया आए ही, हरिया पूरा निपटाएन चलब, का भा? अरे हमहू कटवावे क है। तो कटवाए ल्या, अबे रहबे एक आध घंटा इहाँ। कैसे लेत हा, का रेटवा कैसे है? 30 रुपया मिनट। अच्छा। हाँ। तो जाई अपने काका के बताए दी। जा जल्दी बता के पूछ के आवा, काहे खत्म होए वाला है, बस यही लगा दी पुलिया, फिर से मतलब चालू कइके, खत्म कइके तो जा बिहारी से आगे जाए का है भाई। रुका रहे, हम आवत ही भाई। हाँ, जा पता कइके आवा। का काका? आइए तो। हाँ। चारा कटक तई चला, एका उठावा और लेके चला, जूता मोजा पहने टहरत रहत है, कोनो काम धंधा तुहे रहत ना है। अरे काका, यही ताय थमाए ही, आज एके सारे झंझटा एकदम से खत्म कर देबे। हाथ उठा, लेके चल, ले पकड़। अरे सुन ब्या। हाँ। मशीनिया आई है काटे वाली चरवा। मशीनिया आई है? हाँ, एका सब इकट्ठा आज बलवा दीन जाए, चला। ए ससुर, 20,000 का मशीन लाए खड़ा के ही, ओमा काटा भी चला, ओमा कटवावे। पैंट। अरे काका, हमरे सबके बस के ना है ना, अब उ मशीन चलाऊ। तोरे शरीर में जांगर ना रह गया है। जूता मोजा सबेरे से चढ़ा ले ब्या। लेके आए हा हुआं से लंदन सब मशीन बड़कई। अरे इतनी उम्र में हम मशीनी में चारा काटत ही, तोरे जांगर ना रह गया है। अरे काका, हाँ। हमरे जमाने में हाँ डाई यूरिया खाद परत यह खेते में, और वही में खाए लेत ही चाट चाउमीन, तो हमरे इतना जांगर ना रह जाए भाई शरीर में। जब तोरे दम ढेकार ना है, ना जीव जांगर ना रह गया है, तो चला ओसे बतिया मशीनिया से, कै रुपया लेत हऊ? 30 रुपया मिनट, 30 रुपया। चला, जब तोरे पैसा बढ़ा है तो चला। चला। आवा। चला। का राजू नहीं के, तोरो लगे जो ना, तू है आगे ही फाट पर है। 20,000 का मशीन लगाए, ओमा हमें ना काटे मिलता है, आए के तू खर्चा और बढ़ा दे हा लाए के। अरे यार भैया, हमार काटे के काम आटे कि हम खर्चा बढ़ावे आए ही? तोहार मर्जी हो तो कटावा, ना मर्जी हो तो ना कटावा। अब का है, लड़कियां हैं जिद्दिया, इनका हुआ बिना खिलौना देवावे ना मन बा। ये आटे? हाँ, ये नहीं तो हैं आए हैं। चला फिर ओका हुआं से पैरा उठा के लावा, कटवावा। भैया, तू ही कटबे है का? कि हमहू सबका लागे के पड़े? अरे मशीनिया चली चले, ट्रैक्टरे में लाग गया है, हम ढोए ना पाउब। तो हाथ गोड़ धोए ली चली बैठी। अरे राजू, हुआं के हमें लगवाए? ए ससुर नहीं के, जब अपने मेहनत करे का है तो अपने न मशीनिया में काटा। तू लगा न देबा भैया? लगाए देब हम। लगाऊ देंगे ये। हम लगाए देब, चला। तो ठीक है, ये लगाए देइहैं, तू लगवाए दे, हम चलते हाथ गोड़ धोए के बैठा था, देखी कैसे कटवावत है। मशीनी में हरियर घास कटे लागा, अभी सूखा घास काट पाए क्यों? वो है भैया, इनका समझावत है, लेकिन इन्हों बुढ़ाई दाँव बुद्धि काम ना करती है। इन्हन के दई दा काटे। का अगर तू परेशान है, तू निकल ले वगैरह सुबेरे घूमे टहरे, तब 4 दिन में बुद्धि खुल जाए इनके, जा। आज हियाँ हमका गरमाता है इनके कौनो ना। जा राजू, हटा दून, जा, हम लेके आवत है ट्रैक्टर दुआरे। भैया लेके आवा, ये छठियान है। हाँ। चला। पैसवा के दे? अरे ए भैया, ए। हाँ। पैसवा के दे राजू हमारू? अरे पैसवा वह देइहैं, अगर वह ना देइहैं तो हम दे देबे, बस ये मूड़े पर से हमरे भैया झंझट खत्म हो जाए। चला ठीक है, आवत है लेके। जल्दी आवे आप। यार भैया गुस्सा ना हो, पैसो ना दे यार, चार लाठी अलग मारे हमका। अरे भैया हम देबे पैसा, परेशान ना हो, आवा, आवा जल्दी।